आओ रे। नैहरे से मिलल है बकरी, हमार दीदी देखे में बड़ी खुश होइहन। ए मल्ले कि नैहरे के मटिया उठा लियो। आ, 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 आवा। आवा। गाभिन होबू, दू चार बच्चा देबे करबू। आवा, हली रे। आवा, आवा। चल तू कहाँ? का भौजी? का चंदू? कहाँ बकरी लेके जात हऊ? बकरी हमार भैया देने हैं। कहाँ से? नैहरे से आवत हऊ का? हाँ, नैहरे गए रहली, रखिया बनइया मोबाइल देला, बकरियो मांगले रहली। यही में बझल ला खेत कियारी में जाइके अपन। नाहीं, नाहीं, सही है, बझी रहबू तू जो हाँ, सही बात ना है। भैया बझाए पावत बता, हम तुम्हें बझाए ले। मैं बझाए ले तू है। लेकिन एक चीज है भौजाई, का? नैहरे से देखा थी आवत एकदम खिली खिली है, भैया खूब बल भर लेहन का? सुना, नैहरे खूब बल्टक दूध मिलत रहा है, बल भर। हाँ, हमार भैया रोज खियावे, यहाँ ससुर चुरा आ जाए देवरानी जेठानी में, रोज दाजा रेसी, रोज दाजा रेसी, पूछा मत। सुनित तोर भैया दूध देत रहन है। केथा? हाँ? का? दूध देत हन तोर भैया? हमार भैया, हाँ, बल्टा चलावत हन। पीऊ चाप के जहाँ तबे देखा थी गदराई गया हो। हाँ, गदराई गया। जा और भैया गोरते हन तो हैं, वो घरा हन का? घरे हन, आज कामे पे नाई गए हन। अरे मोरी माई हो। जा, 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 जा। चल, का करिहन? जा चंदू, बाद में मिलब। रोज सवेरे सवेरे मूत मूत के खाए दई हैं। एकदम कथरी भीगा। का रे? आ बहिनी, आ। हे, हे। का? ई का ले लुआ? बकरी है। कहाँ से पाऊ है? भैया देने हमार। भैया दे ना? हाँ। ये खूंटा गड़ाई यही। ये खूंटा गड़ाई? हाँ। दुआरिया। दीदी, ए दीदी। का है? आवा बाहर तनी लीला देखा। लीला देखी, रामलीला लगल का? हाँ। का है? का देखी? ए, आई गई छोटकी दीदी। ई का है? बकरी है? अरे, अपना तो अपना है। ए, नैहरे घात धरा, मार भात के तो फूट जाई बड़ी आइलू है। अरे, तो के रहा के ठिकाना नहीं है कि कहाँ बलिया, हमने के तो रहा के मड़ई बाई। लिख दे। वो खबरदार हमारे मड़ई में बहाना था, अपने पक्का में लेके जाए बहाना। यानी पुराना है वो बकरी। पहले सुना, अपना त अपना, अपना के न खाए के ठेकान, न सुते के ठेकान, न पहिने के ठेकान, ये के कहाँ बनबू? एके? अपने एके टटरवा में बनब। टटरवा में बनब, तोरा काहे टटरवा में बनबू बहिनी? या मूती हगी महकी छड़िया का भयल? बड़ी धन्ना सेठे घरे खाऊ, मूती हगी ना देखले आऊ। ले जा अपने घरे। ए, नहीं अपने बनाई। पक्का में ले जा बहाना, हमरे मड़ई में यही बनाई। है, हमरे मड़ई उड़ई में ना बनाई। ले, यही बनाई। अरे, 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 ए, का होत रही? हे हो, देखा भैया, बकरी देना है। बकरी देना है? हाँ। अरे, तू तो जवान हउए, के कह रहा बकरी लियावे के? दहेजे में, दहेजे में आइल बकरिया। बुढ़ाई में दहेज मिलेला। जब ये खसिया वाले के लाने अपने बहिनिया के, तब तो बेच के लोगन बांट लेला, तब तो ना काला है। का रे बेचे के तोरे चौथिया में कटल रहल खसिया, फ्री के मोर बहिनिया देले रहा। इहो रही ने काम दे, दू एक बच्चा पैदा होई ते काम दे। अब की जात ला हम उस साँड़ लेके आई। जो लेके आ तोरे काम दे। हाँ, साँड़ लेके आओ, जाओ। के के बदे साँड़वा लेके आई? इनके बदे ए, नहीं विदा, इनके कचर कचर हम कहली का करबू साँड़वा, कहाँ बनबू, ई कहली, तो ना कहली है। चला, अच्छा, ठीक करे लिया दे, जो बुखार फैला जौन है ने, हाँ। ओके विदा काम करे, अच्छा, दूधवा। तो पिए बदे ना, कमजोर है, बड़ियार हो जइबा। अरे, जैसन बाया ना बड़ौले रहा कपारे पर, कौनो दिन तोर कपड़ा पर टांडो मचाई। बड़ियार हो जा तो तबे तोहरे और जौन एक बहिन है, उनके जौन हम लिया ने। अरे, हट जइता, ऐसे लेके हमार बहिन, हमारा आके किस्मत फूट गइल, जर गइल, घर में आके संझा सबेरे रोवत है, ओहू के बोला दे कि औरो जर जा। अच्छा, ये तन बियाह हो गल ना? होए तो गया, तो का बात हो जाए? देख ला, हमरे बहिनी से बियाह करक करते। ए! ए, मजाक। अच्छा, मजाक। नहीं, मजाक नहीं। हऊ जन देखल, जन पतरकी ना हो, हाँ। ओकरे बहिनिया से रात दिन बतियावा। ए भैया, हई का तो बकरी लेके आलिन ना, ले जाके अपने पक्का में बांधे, हमरे मड़ई के बकरी लेके आए, सब जने बकरी की सेवा करा। अरे हम ना कर भैया। हमहू ना करा, हमरे बहुत घिन आवत है बकरी। नहीं पिया तो तू पिए, तू दोनों परानी पिए, हमने ना पिए। नहीं। ए! अरे, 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 अरे। खोला पहले, खोला, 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 खोला। हाँ, छोटकी, छोटकी मारू, भगा, भगा। ए, हट, हट, भग, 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 भग। जैसे हमर नैहर गल, तो भाग, तना भगबी। सही बात, बकरिया जुड़े भगा लेबी। पकड़ लिया, पकड़ लिया, जा। अगर हमार बकरी है ना, तो फिर समझले रहे, एकदम नंग नाचन कर ले, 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 ले अपन है बकरी ले। अरे, यहीं से निकल। बानी करी, कहाँ नहीं करी? अरे, बाप नहीं का? तो बकरी लिया है, बवाल कराई देवे। हमने अपने दुआरे की ना बांधा दे। हम अपने दुआरे की ना बांधा। हम बांधा। अरे, तो का अलगे खाइन का? अलगे ना आए, हम अपने दुआरिया के बांधे, जौने घरवा में रहल, बेडवा पे ले जाके बैठावे, सुतावे, खियावे, पियावे, कुल करे। हमने का कर अपने के? ए मूती हगी हमने महका। पुन्नी घरोई है, ठीक है, यही में खाना पीना बनाएला। अरे मड़ई में रहू। हाँ, ये मड़ई में रही बकरी। कहे ए दीदी, बड़की बड़की तो बात बाटई, मड़ई में रही है। अरे बड़की बड़की बात है, तरह भवा दे। अच्छा, ही है। तू सबे रह ले, वो मड़ई में न रहे। हाँ। रह ले तो कवन दिक्कत होई है? के? बकरिया। तो ले जा अपने गाँवपुर में तो भैया बड़की बड़की हाथ ए, सऊदी इनका आदमी बोला तू प्रधान। ए! भैया आइए ने। देखा, देखा तोर मेहरारू के, देखा ये युद्ध कैले। हाई देखा, हाई देखा, हाई दहेज में लेके आइले। बुढ़ाई में के दहेज अगर भैया देले न के बदे। ए भगवान। हाँ। तोके कौन दिक्कत है? का अपने घरे में बांधे ना, ई हम मड़ैया में बनी खाना पीना बनाला, बतावा। इनके लाज शरम नाहीं लगत है? सही तो कहले, सही, सही हो गई, यही बात है। बताओ। हाँ। ना बान्हे देब हम, देख ले। रूम हो, सब अपने अपने रूम में रहा है। हाँ। अब तोहू अपने नैहरे से ले ला, एनहू ले ले, सब जने लिया के बान्हा। वो अपन नैहरे साँड़ आने जाती। हाँ, हम सही अपने नैहरे से जो खसी लिया लेकर चौथी में कटला, कद हमार खसी लिया के दे। ए भौजी। ई बताओ। हाँ, बोला। ई बताओ, हाँ। खसी लिया ला लेते हैं, हाँ। एके चौथी में कट गल, हाँ, ठीक? हाँ। और ई लिया लियो, हाँ। तो अब केहू के घरे में पड़ी, ओके में एकर बच्चा उच्चा होइए तो ऊ कट जाई। हाँ, एकर लड़का हो, एकर लड़का हो। खबरदार से देब ना, एके बेच के पैसा रखब हम कुल। काहे? तोहार चीज है, बकरी है तो तोहार नैहरे का। अरे जान लो दीदी, अपने फायदा खातिर साले नहीं, एक बतिया से। ज्यादा मत बोला करा। ज्यादा हल्ला गुल्ला ना। और तै अपन जे काम कर, तै जा अपन काम कर, तै जा अपन बकरी चराओ। तो बकरी की जिम्मेदारी क्यों ना ले? अपन बकरी। हाँ, रोटियो बना के तबे जाऊ बकरी पकड़े ले। इतना जानी ला हम तीनों जने का थी सुबेरे। हाँ। 8 बजे से पहले पूरा काम घरे के हो जाए के चाहिए। ए, खाना ये लोग के बनावे के जिम्मेदारी, हमार बड़े के जिम्मेदारी, हम बड़ी इले तो का जिंदगी भर हम अरे बकरिया तो तू चरौले, हम खाना बनाए। हम ना जाने। हम बकरी चरवावत। तू बड़ी है, तू ही चरा ले, हम तो बकरी चरवा। अरे सुन पहले। बोला। घरे के काम से हमसे इतना मतलब, हमें इतना मतलब, हमें सुबेरे 8 बजे खाना चाहिए। हाँ, बड़े कर्तव्य पे बैठे बैठे। तो हम बनाई, बोला, हम ही बना के देई। हम ही ना काली तहीं बनाओ अकेले। हाँ। हम तीनों जने कहा थी, तीनों जने मिल के पूरा काम घरे के होवे के चाहिए। तीनों जने मिल मिले हैं तब तो ढेर हो जाए। ढेर करे चाहे थोड़ करे, उससे हमसे ना मतलब, लेकिन सुबेरे 8 बजे खाना बन जाए के चाहिए। जेके जहाँ जाए के अपन खाए के जाई। तीन जने का मतलब समझला, राम रसोईया एक जने से मन पटाला, दू जने से गाबिड़ गिला, तीन जने से, तीन जने रहिए तो गाबिड़ गिला हो जाए, दू जने सही है, हम बहरे कइला। बाहरे करे ने? और का? तो तब तक बाहरे तू काम रसोईया करे, बुढ़िया बुढ़वा का कर रहे, यही ना कहले ने, दू जने के रसोई बहुत, एक जने हाँ, तो ठीक हो, दू जने रसोईया संभाल ले, ओके बाद एक जने बाहरे कर ले, ओके बाद तू अपन जाए बकरी चरा लिया है 10 बजे के बाद। नहीं तो का बकरी हम चराई बधिया पर, आधा देबू तो। घंटा। हाँ। चला हम तू चरावल ले, तोलो बनाए के रख ले रहे, 10 बजे चराई खवल जी हमने सवेरे से। सवेरे ना, 10 बजे के बाद, घरे के पूरा काम होए के बाद। घंटा रोज रोज करे। बोलू तबे जुतवा जुतवा काढ़ब। देखा, देखा, देखा। अब देखा भाई के सामने बोली ना आवत है। ए, का? तोरे ना सुना तो? का यार, का बताई भाई अब? हैं? कितना ऊंची आवाज में बात करत होई? ला, अच्छा, अधिया दे दे, तू दे दे आधा। अरे, शांति से बोला कर। नाहीं, छोट बड़े के काहे अदब बा? जेठौते के अधिया चरावे के बहाने जब बेचे लगबो, 1 रुपया ना दो। बांध ला दीदी, जा। हाँ। तू चरा ले, हम खाना बना। समझा के रखल करा, ऊंची आवाज में हमसे बात ना करल करे। टाइम ढील हो देखा, तोरे सामने बात हो गल। हम एके चराई, कुल करब, आधा दइहे कहली ना। हाँ, आधा देब जा। अरे, आधा का तो ले ले, ले ले, घंटा बड़का। ए, दूधवा बेचब। हल्ला गुल्ला ना हो चाहिए, घंटा बेचब। जा, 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 तोरे लड़कवा अगले महीना में होए का, 2-3 महीना बाद होई ना। ए भौजी। तो कम दे। ए, का? चलो, हम तो चली। का बकरी चरा? और का? हाँ, जा, दुल्हन चरा, हमने दुल्हन बना ले, जा। चला, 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 दुल्हन बना, चला, चलिए, आओ। 1 रुपया न देब उनके। का समझत हऊ? वाला के हइये है। हाँ, तू साँड़, तू जाया, का लेके अइबू तू? हम साँड़ ना है, हम भैंस लेके आए। भैंस लेके अइबी ने? हाँ। तो बल भर हमने खियाए चूरी चोकर हम, तब बाँटल जाई। आ ई बकरिया उनके पागल बनाए के उ जाए पागल था, ये आधा दिमाग के समझती नहीं। ई चरइहन, आ कमवा सजवा चाप के छोड़ देवल जाए, खाए थरिया उरिया छोड़ देवल जाए, आराम से कुल करिहन। ने? तब का? बेचब फायदा हमने लेब। भाड़ में जाए उ, दे ताली। दे रे। ले ताली। जौन बहुत टपाटप, बहुत दीदी ऐसे बोल रहे। हमरे ओर से बोले। दीदी तोरे ओर से बोला। अरे हमार रानी, आवा चला, चल। चल, बेच के हमने पैसा ले ले। लुलु आए। हाँ, ले ला। खाना वाना बना लो ना। हाथ बनैले ला। फेंक देहली थारिया, बलम गइले झारिया, पहुँच ले चल भौजी, हे नरवा में चली कि और खेतवा में चली? नरवा में चला, वो उधरिया। का भैया? का? अबे आए ना कि तब तक उठा गए। अरे, यहाँ ले जाती चरावे। अच्छा, चरावे ले जाता। हम तो कही जो ना भाई, भौजी लेके आते हैं, तब तक उठा गए। का बोलत है नेन? करे भौजी। का? जब खसियो डाकत होए बकरिए के ऊपरा, वैसे भैयो डाकत होई, मजा आवत होए ने। मजा आवत होए। पूरा एकदम बेवकूफा रह गेला का? जहाँ जौन मर्जी तुमने बोल देबा। भैया से पूछा, भैया कैसे डाकन है? पूछवा भैया से। पूछी का, तुहे सिखाए देना, हमने बाई जो खा लिए है, का हो? हाँ, देख कर अरे सिखाए देबू तो जवन हो गए, दिक्कत ना होए ना हमहू के। अपने मेहरिया से सीखला, तहार मेहरिया ना सिखाओ तो कर दिन चिपकल रहाला। अरे तो भैया वाला ना स्टाइल की जानी थे हम। चला। का बोला ला फालतू फालतू, भैया वाला नारे, नारे में ले जा, खूब बकायदे सिखाइहैं। अब तो बकरी आ हाँ। फालतू का? तू करा तू अपना फालतू तब ना हमें कहा। चला, चुप मार के नहीं, अघवाई दे तोके। ई तो सही बाटे, बकरी के बहाना ले जा कहीं रेले नारे में। चलिए हम।